ए, चल, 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 उनके क्या टीवी लाग बा, चला, दादा के टीवी चालू हुआ है। अरे यार ससुर, पढ़बा लिखबा कि टीवीए देखबा? हैं? आजे देखबा? आज छुट्टी बा ना? हाँ। चला ठीक बा, एक घंटा लेकिन देखा, बाकी आपन पढ़ा लिखा। हाँ, चला। चला कह दिया था ये अनुवादी क्यों किया ना? हाँ। अच्छा। ये दूरदर्शन का न्यू कबीरपुर केंद्र है। आज के मुख्य समाचार इस प्रकार है। बढ़ते गर्मी से जनता परेशान हो रही है। मच्छरों के प्रकोप से सरसों की खेती नष्ट होने के कगार पे है। आज रात जिला न्यू कबीरपुर में गरज चमक के साथ ईंटा और पत्थर गिरने की संभावना बनी हुई है। हाँ भैया। लागत बा अपने खिया जब ईंटा और गुम्मक बा, जौन बाटे बरसात होए वाली बा। समाचार तो बतावत बा। तब तो कुल फसलिए नष्ट हुई जाए राजू। अब फसलिए का भैया, नष्ट तो हो ही जाए। सरसों अलगे तैयार बा, गेहूं अलगे तैयार बा। हाँ, अरे, तैयार तो होइए बा। सरसैया तो मच्छरवे नाश कई दिहिन कुली। चला। अच्छा, चल। चालू करा भैया, देखा आगे का बतावत है। लोगों से अपील है कि सभी अपने अपने घरों से निकलकर ईंटा और पत्थर को बटोरने का काम करें और उसी के साथ में गरज चमक के साथ गाज भी गिरने वाली है। लोगों से ये भी अपील किया जा रहा है कि सब लोग अपना अपना मुख आसमान की तरफ खोल के रखें, ताकि दारू का स्वाद चख सकें। हाँ। अबहीं नहीं मोबाइल लिहा। का भैया? अरे, अरे, समाचार वो समाचारवा कहाँ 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 के जा, तब कहीं गिरे लागे, तब का हो? गिरे तो दे। हाँ। सब वही तार में बैठा है, पहले मोबाइल ठीक बा, चालू करा भैया। समाचार इस प्रकार है। जिला मदरहा में गर्मी के कारण मछलियां पेड़ों पर चढ़ने को मजबूर हो गई हैं। अगला समाचार, जिला बेलवा के जंगल से शेर और भालू, बकरी ये सब पानी में कूदने को मजबूर हो गई हैं। अब खेती किसानी का हाल सुनिए। भयंकर बरसात होने के कारण किसानों से अनुरोध है कि अपने फसल आम, शीशम, सागौन, लिट्टी के पेड़ों को काटकर घर में रखने का काम कर लें, नहीं तो वो बरसात में गलने वाली है। जिला न्यू कबीरपुर में चींटियां हाथी को खा रही हैं। अगला समाचार इस प्रकार है। धान की बीबी को गेहूं के भतीजा लेकर चला। इसी चक्कर में धान फट। हाँ, इसी चक्कर में धान बेचारा सूखकर भूसी हो गया है। समाचार समाप्त हुए। नमस्कार। ए दादा, वो टीवीया गरियावत बा। तो चैनल बदल दी? हाँ। अच्छा ठीक बा, हम दूसरा चैनल लगा दिए थे, हैं? हाँ, बदला राजू, दूसरा देखा। हाँ। अब लीजिए अंग्रेजी में समाचार सुनिए। अडुम्मी, अडुम्मा, ओमारा, ओकाटा, गम, आठ गो, हाथ इंडिया की जय। बेटा बेटैया, खेते डैया। हाथ में आगे गिरे खाना दे। बात करत बा। भात करत बा? हाँ। अरे सारे अच्छा, अंग्रेजी समाचार। अंग्रेजी में कहा तो भैया तू ना समझ पावत है। अरे, का पढ़े जात ही, हैं? आगे ये पढ़े पीछे दुकान मसला हैं? दे रहा। अच्छा चल, चल, समाचार सुन, समाचार सुन, आगे सुन। How man danger, अंट गोंटई नाट मजाक। आगे खंबा, पीछे दुकान। क्या लड़की? दादा, हमर टीवीया मारत बा। मारत बा? हाँ। अरे, सारे वो चैनल में बदल दिए, दूसरा लगवाए। My cheaty mode, idiot, not my cheaty mode, coat. Ali boat, lindi boat. ए दादा, कथी हो अंट संट बोलता, हमें ना पता चलत बा। का कहत बा भैया, अंट संट बोलत बा? हाँ, हमें ना पता चलत बा। अच्छा। अंग्रेजी समाचार। अंग्रेजी में बोलत बा, तोरे समझ ना आवत बा? नहीं। स्कूलवा जा। अच्छा, बैठ तो बैठ। हाँ, पढ़े जा। अच्छा, बैठ, देखत है, हम सुनी तो ध्यान से, हम सुनी, दिमाग को दूसरी बार लगाए रहे हैं। अब लीजिए हैंग समाचार सुनिए। ये साले कितने लोग बैठे हैं? साला मेघा है, साला कुत्ता है, सब साले पागल हैं जो बैठ के देख रहे हैं। दादा, फिर करिए, फिर का बोला, बाबा, मेरे को बहुत सारी का बदतमीज और मैं इनका पागल बोल दबा। फिर गरियावत बा? हाँ। अच्छा, बैठ के कहो भैया, हमें लागत बा, ई बात कैसे गरियावत बा? अपने सब ध्यान से नहीं सुनते ना है। हाँ, वो दुई दाएं तीन बताई भैया। अभी ध्यान से सुनत बा। हाँ। अब ये का कहे रहे कि टीवी देखे जाए सारे तो अंट बंट ना के ध्यान से नहीं देख ले, नहीं, नहीं, ध्यान से सुनत बा। आए पढ़े लिखे। हाँ। हाँ। अच्छा, एक काम करा। तब वो ध्यान से नहीं सुनत भैया बा। छोटू, अब एक जानकारी अब हम देखत है ससुरवा, हाँ, बड़ा गजब उल्टा सीधा बोलत, गरियावत बा बहुत देर से। तनी देखी तो। देखा भैया तो गरियावत बहुत बा ई। टीवी देखने वाले साले कुत्ता, क्या झांक रहा है? ए साला मेघा है, ए साला कुत्ता है। अरे तो देखो, देखो, हमको लागत बा सार गरियावत बा। थोड़ा हो ए साला वाला कुत्ता है साला। अच्छा, यार, कब कहते ना। झांकने वाला भी कुत्ता है। समाचार दियत बा, सार गरियावत बा। का क्या सारा ये, हाँ, निकाला घेचा पकड़ कर। निकाल, निकाल, बताओ। अरे छोड़ो, अरे छोड़ो मुझे, छोड़ो। खड़ा हो भैया तो। छोड़ो, छोड़ो भाई। हाँ भैया, आ गया, आ गया। चूतिया बनाए रहा, चूतिया बनाए रहा। काफी देर से चूतिया बनाए भाई। मेरी बात समझिए तो पहले। अरे क्या समझे भैया, इतनी देर गाली दे रहे हो, बच्चा छोटा बता रहा, हम तो ध्यान नहीं दिए। तो क्या देखा, यही बनाए रहा? ये क्या कहीं भैया, कोई नहीं? ये बनाए है। ये नेपाली भाषा में बोल रहा था ना। नेपाली भाषा ही हुए जी। पहले तो कुछ खबर मारा ना। नेपाली भाषा, नेपाली भाषा।